भगवान, इस तरह हम चूल्हा बारे नाहीं ही, गैस सब दिन खाना बनाए ही, अब चूल्हा बारत ही तो हमार सब गत होइ जाता। एस तो हमरे बाबू 10 दाई दिन भर में चाय मांगत हन, जानत हन गैस वैस मिलत हन, खतम भा है तब। बाबू हो, हमरे बस के नाहीं चूल्हा उल्हा बारा, बताइ देते, आवा ही चाय वाय पिए बना। का बेटिया, बहुत धुआं करे यहाँ कैसे? तोका बता देते हैं बाबू। हाँ। गैस भरवा ना, चूल्हा बारा वारा ना, जानत है ना। अरे देखत यह पूरा विश्व युद्ध जंग छिड़ी है, कहाँ से गैस फैस मिले? मिलते ही ना है, बतावत यह है। और चूल्हा की बात करती है, ये चूल्हे पे बनत बनत तोहरे मम्मी चूल्हे पे मर गई। अरे चूल्हे पे मर गए, 4 दिन बरवाया तो चूल्हा हमारा पतरा उतरा करिया होइ गया है। हम इतनी गोर रहे, चूल्हा बारत बारत हम करिया होइ जाते हैं। हाँ, हाँ, सही कहा दिया। अब तोका बता देते, दिन भर में 10 दाई चाय जिन पिया करा। काहे ना पिया, मन लागत ना पी। देखा तब बारत रख ना, ना भी ला, अपन बारा ही बरावा, हम ना बनाओ। ए बिटिया, बना दिया, बिटिया। जा बनावा, गैस भरावा था नहीं। चला, कौनो बात नाहीं बे, शादी बियाह होए ना तब जाए कोई करू। ए बिटिया, चहिया बना लो बिटिया। हम जा भैया, एक जने बोलाए हैं लड़किया देखे, क्या जाई देखे आई। हम सोचे चहिया पी ले तब जा, लेकिन चहिया न पी पाउब हम। लागत भाई खांसत खांसत हमरो यही लड़ाई में सब बेड़ा पार होइ जाए। सारे विश्व युद्ध छेड़े हैं, गैस फैस मिलबे नहीं करे। है सारवा, एक खुरपवा कहाँ धाई देस हो? सोचे रहे कि यार चली लगाई देई कोहड़वा हो, इतना बढ़िया जुगाड़ बनाए बाटी भैया, लेकिन ससुर खुरपवा ही नहीं मिलत। ई कहाँ गवा लौंडवा हमार? का सारे की है रीत रवैया बा, तब एकर बियाह शादी नहीं होत है। हे विधायका, ए कहाँ मर गया होई? हाँ? अरे ससुर की नाती, तोका बताए कोहड़ा लगाए दे खेते में, तू घूमत यहाँ लोग खाई कर दिया है तू। हाँ, तब दोपहर हो गया, दोपहर ना लगाए जात। का रे, गैस इतने महंगी होई के बा। हाँ बाबू। ओका हम सिरजे बाटी, हाँ? ना तो बात करे, तोका चूल्हा बनावे का रे, चाय बनाए कथा पे चाय ते, गैस ही पे। हाँ। हाँ? हाँ। काहे? हम कही बार लिया, पूरा गांव देखा था, गैस वैस केहू गइये ना, अपने गैस आए। अरे तो अपने हाथ लंबरदार ना होई का रे हम, हाँ? हाँ बाबू। कहू? वो तो है ही है तू। एका लइ जा लगा पहले। ले ससुर, काम नहीं करे के चूतिया। ए, कहाँ गए महतो नहीं आन भैया? कहन सुबेरे आई जब तोहरे खिया। घामो आकाश से चढ़ के बाटे, हत तरी के हो। अरे राम, चली देखी का होता। अरे, जय सिया राम महतो भैया। जय राम। अरे, जय राम, जय राम। दुनिया चप्पल यार, गोड़े पे टारा, तू हाथे में लग टारा था। अरे, हम कहे घिस जाए। अरे, पुराने जमाने में चलता है, का होई? और आवे होए परेशानी नहीं बा का हो? नहीं, परेशानी नहीं भाई। हाँ? भैया, समूह के निकले, हमके धीरे धीरे पहुंच जा भाई। हवा, हवा, बैठे महतो भैया। जानता है? हाँ भैया। ई मड़ई हमार बहुत कीमती मड़ई बा। हाँ, हाँ। एका हम देखा देखा कॉलोनी पास कराइत हो। अच्छा। हाँ, और पंडित बताए रहे ना कि जौन पल्लिये देखे ना, हाँ, हाँ, करिया, करिया, करिया। हाँ, हाँ। और लड़कवा हमार तनी करिया बा। अच्छा। ओका कहे रहन कि मतलब तोहार ओकर राशि मिले दोनों। अच्छा। हाँ, तब तोरे लड़के के बियाह शादी होए। अच्छा, और अच्छा। बैठे महतो, एक काम। नहीं, कहे ना, ना, बगलिए वाले कहे, कहे, "भैया लम्बरदार है।" हाँ, हाँ, हाँ। तो मान के मड़ई है। अरे, ई मड़ई दिमाग त खेला बा। बैठे महतो, एक काम करा। हाँ। यहाँ रात आवा, घर में बैठा जाए हो। घर में? हाँ, अरे पक्का में हो। अच्छा, अच्छा। अरे पक्का बनवाए बाटी। अच्छा। हाँ, जवन कॉलोनिया पास होत है ना, हाँ। वही बनवाए देई था। अच्छा। हाँ, चला तो, चली। और महतो, भले यहाँ ना? हाँ, हाँ, सब ठीक है। नहीं, भले करा, भाग चला आया। हाँ। हाँ भाई। ये हमार पक्कवा घर आया हो। अरे बहुत शानदार। हाँ, हाँ। अरे भैया, कौनो प्रकार की दिक्कत नहीं है भैया। महतो आओ बैठा, कुर्सी पे बैठा। हम ही कहा था। हाँ भैया। पानी लाए के पहले बिसियरवा अपन चालू कर दे हो। बिसियरवा? हाँ। चला था भैया। अरे और का भैया, एमा हम बड़ा निक निक फिल्म लगाई थे हो। हाँ। शोले लगाए। हाँ। दारा सिंह वाली फिल्म कौन आयो? मर्द टांगे वाला हो। हाँ। अरे बढ़िया बढ़िया, हम लड़ाई बड़ा ठीक के फका मारा थे ना अमिताभ बच्चन। हमारे साथे पढ़त रहन भैया, हाँ। इलाहाबाद में। हाँ। इनका पिता ही बिना पिक्चर बहुत देखी थे इनका। अच्छा। ये बिना बीसीआर देखा कैसे लाइट नहीं चमचमाता। हाँ। और महतो, पर ठीक है ना? हाँ, हाँ। तो कहा था? बैठा, बैठा। चप्पलवा धई देबे का निचवा? ना, ये तो ठीक बोले है ही। कैसे आदमी है यार? हाँ? एक बात बतावा तू। हाँ। और बतावा महतो, मलकिन वलकिन तोरे सब भले हैं? भैया, मलकिन नाहीं है। हाँ। हाँ। ए, का हो, मर गइन का हो? नहीं, मरी नाहीं। हाँ। भगवान प्यारी होइ गया। ओ तोरी की। लागत है भाग गइन का हो? भागिन ना। हाँ। भैया, भगवान ले गया उनका, बहुत प्यार से ले गया उनका। ओ तोरी की, लागत है भगवान के प्यारी है। हाँ, भगवान प्यारी। ई बेटा भगवान उनका उठा ले। हाँ, हाँ। और लड़केवा बोलाई भैया। हाँ, हाँ भैया, लड़के बोला, देख ले। लड़केवा हमार बहुत काम काजी बा। अच्छा, अच्छा। एक बात है, हाँ। वो सिर्फ देखे में करिया बा, हाँ। लेकिन माने के बड़ा साफ मन लड़का बा। अच्छा। नशा पत्ती नाहीं करत। अच्छा। कभी कभार बीड़ी पी लेत है। बीड़ी पी लेत है। हाँ, असल में एक दिक्कत बा ओका। हाँ। बिना ओकरे बीड़िया पिए हगरा से नहीं निकलत हो। अच्छा। लैटरिन नहीं कर पाओ। वो आदत बनी है। हाँ, आदत बनी है। हाँ। तो बोलाई का? हाँ, बोलाई, बोलाई। ए भैया विधायक, अरे सरवा कहाँ गया यार? अबे ही खेलत रहा। हाँ। हाँ। देखा तो ना। असल में ना, चार ठीम लई यार, अरे पट्टीदार दे रहे कोहड़ा। अच्छा। वो भेजे रहे, अरे चल, अरे यार, यहाँ महतो, जर्मी कैले। खुश रहा। हाँ, ये लड़के वाला भैया बा। अच्छा। बढ़िया बा। हाँ, हाँ, हाँ? ठीक लागत है। ठीक बा ना? अरे देखा, हीरो उरो ना, एकदम बार कटा रहा। हाँ भैया, लड़कियो बहुत अच्छा है। भैया पढ़े वढ़े हैं? हाँ, पढ़े। अच्छा, अच्छा। नाम लिखा रहे भैया एक। हाँ। हाई स्कूल में पेपर देहे बा। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। अच्छा। हाँ, तो महतो, लड़का पसंद है, लड़की हमका पसंद है। ठीक लड़की है? पसंद है अरे, आपका? लड़कियाँ पसंद है, लंबी चौड़ी है, 12 फीट के बा हो। तो सरवा कोहड़ा यस बा, बिटिया हमार लौकी यस बा, जोड़वा बैठे, बैठ जाए, ऐसे थमाऊ सही रहे। हमार मेहरारू लागा, हमार मेहरारू रही है 12 हाथ के, हम चार ही हाथ के रहे, तब वो सेट होई गया। हाँ, तो महतो। रुक जा भाई, जा। तनी फोन आवता है मारो। रुक जा। के हो? ए भैया, रुक जा तनी। हाँ भैया, ना, ना, घरे बाटी। अरे, केउ आ रहे हैं, हमरे महतो लड़कवा देखे आ रहे हैं। हाँ भैया, हाँ, आवा, आवा। ए भैया, हमार पट्टीदार हन, पाइप मांगता है। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। तो भैया महतो, हाँ, हाँ। लेन देन का हुआ हो? लेन देन जौन जैसे कहा है। अरे फोन छुआ, फोन होने का नहीं देई था। अच्छा, अच्छा। हाँ। नहीं, ठीक, संस्कार सही है, हाँ। जबरदस्ती करत। लेन देन बता देता नहीं। हाँ, तो आप ही बताइ दें, अपने बताइ दें। अरे बतावा भैया, हम का बताई? नहीं, लड़के आप कहे तो आप बताइए ना, का दिक्कत है, मतलब का चाहे, का ना चाहे। ज्यादा उड़ा पुड़ा के बात न कर भाई। हाँ, हाँ। जानता है? हाँ। हमका कुछ जिन दा, 25-30 सिलेंडर दे दा बस हो। सिलेंडर? हाँ भैया। हाँ। अरे कम से कम 25-30 दे दे बस सिलेंडर, तो कि हमार फुर्सत रह जाए। हाँ, हाँ। समझा कि नहीं? हाँ। बाकी और कुछ चाहिए? हमका कुछ न चाहिए भैया। हाँ। हाँ, काहे का आजकल देखा था सिलेंडर के मारे हाहाकार बा भैया। हाँ भैया, हाँ। सिलेंडर भी तो भैया, हाँ। चूल्हा पर लड़के हमार खाना ना बना महतो। हाँ। और हमका कुछ ना चाहिए भैया। ई बताओ महतो, हाँ। 25-30 सिलेंडरो कम त नाई बे? अरे का कम बा हो? ई तो हम तो तोहका बताए कि जना दैला। और हमार चलत तब पूरा ट्रक मंगा ले। बाबू, अच्छा। हमनी कहत हई, लड़की से हमार बियाह करावता सिलेंडर से। चल, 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 चुप रह। चल, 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 बाद में बतला। चल, चल, भाग यहाँ से। ई सही कहा था तू बेटवा। वो का ना नहीं। ओकर बियाहवा तो होबे करे। हाँ, हाँ। असल में हम बुढ़ाई था भैया, आग ना फूक मार पाई। अच्छा। सिलेंडर रहे तो ठीक रहे भैया। हाँ, हाँ। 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 दादा। सही कहा था। हाँ। महतो भैया। हाँ, हाँ। खेत बारी अपने बहुत है। अच्छा, अच्छा। लेकिन करवैया भी तो परेशान है। हाँ, हाँ। मना ही ना। जय राम। जय राम, जय राम। और? और ठीक है भैया। और काका? हाँ, ठीक है। भले आना। हाँ, हाँ। अरे चल, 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 चल। बहुत सारे शैतान लड़के बा, जरवत रहत हमेशा। बात, अब जानता है, हमारे पट्टीदार का लड़का रहा। हाँ, हाँ। अब एसडीएम भा भाई। हाँ, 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 सही बात है यार। 10-10 हजार रुपया छापत है महतो। हाँ। हाँ, देखा? बियाह भा बा? अबे बियाह नहीं भा भाई। हाँ। लड़के करे से बियाह। हाँ। हाँ? जानता है? अरे, क्या करे? हम करब बियाह यार महतो। हाँ? अरे भैया महतो बैठा। नहीं यार, हम जात हई। अरे। अरे ओसी बियाह फ्री में करब, कम से कम घरे में सिलेंडर तो फ्री आवा करे, हर समय मिल जावा करे। बदल गया। अरे नहीं यार। क्या यार? नहीं यार, हम जात हई। ए भैया रुका रहा हो। अरे हे महतो, अरे महतो भैया सुना तनी हो। अरे हे भैया बड़ा तेज भगा। का बाबू? अरे ससुर। कहत रहे कि सिलेंडर में काम कइला, हाँ, 300 रुपया देता है। आज देखत है, पटीदार गंगुआ हमार सिलेंडर में काम करता है, भाग गए महतो वाले देखुआरी करे। हाँ, तोका कहत रहे का, आज देखत है कितना डिमांड है सिलेंडर के। हाँ, बताओ, पकड़ महतो के। हाँ, अरे भाग गए, बतावा। अरे कहाँ गा भइया, कहाँ गवा? दिखाता ही ना बे। एकरे खिया अब बियाह कइ देत, हमार बिटिया खुश ही खुश रहे एकदम बढ़िया से। कहाँ गवा भइया, कहाँ गवा? अरे बाप रे, बड़ी मारा मारी है, पहुँच गए घरे अपने जना। अरे बाप रे। ए भैया। अरे यार, काका, के है तू? जय राम। जय राम, जय राम। सिलेंडर अब ना मिले। नहीं। अब बिहान सुबेरे नंबर बुक करबे तब आए। हमरे घरे सिलेंडर गिरा दे। अरे, ऐसा ना मिलता है काका। बियाह ना भवा ना? ना, हमार बियाह होते ना, न करब का। हाँ, हम करब अपने बिटिया के बियाह तोसी। नहीं। हाँ, एकदम फ्री में। अरे बाप रे। का बा? कैसे? सामानो ढेर मिले। का देबे? हाँ? का देबे? जवन चाहे तवन मिले सामान भाई। नहीं। हाँ। चला भैया, हमारे घर चला। मजाक जिन चला, करा। बेटी हमार देख ले, चला। नहीं। हाँ, हाँ, चला। सही? चला। अरे। देख लेबा ना? हाँ। नून चाट के मर जा। अरे बाप रे, इतनी खूबसूरत। आओ, का बा? कहाँ से यार, बिगर हींगी फिटकरी देखुआर काका तू चला आया। अबे देखे उनके खिए बैठे रहे, मेरे काका खिए। हाँ, हाँ। हाँ? उहे जौन करियवा लड़कवा रहन ना? अच्छा। उहे से देखवारी करा यार। अरे बहुत आई, चला। अरे हटावा। अरे ठीक है, हमारे लिए भैया। अब जानता भैया? हाँ? बिटियो हमार बहुत काम करा था। नहीं। और का? सही? हाँ। जानता है, अब भाई थोड़ा चूल्हे पे खाना बनावे में थोड़ा ढाले संवराई गई है। अच्छा। हाँ, और जब रात अरे हमसे हो जात, हम सिलेंडर चला। जब रात में लाइट चली जाए ना, तो गाँव जब निकल जाए, पूरा लाइट लाइट हो जाए, जोर जोर हो जाए। चलो देखी। और का? हे बिट्टी, मोनालिसा। या, या, या। हे बिट्टी, यहीं आवा। अरे बाबू, क्या कही? भैया, तोहरे खातिर डीएम, एसडीएम सब लेके आई है। अब इनके कौन सेवा पानी करी हम ये? हाँ? कुछ ना, भैया देख ले, भैया देख ले। हमका पसंद ना। हाँ। ये हमार दामाद है बिटिया। सिलेंडर वाले दामाद हमार। ठीक है तो का? क्या बिटिया? हाँ बाबू। ये हमार दामाद। अरे तब तो ठीक है, चूल्हा फूका सही न हमका है भैया। रुका, हम चक्कू लाओ। चक्कू लावा, चक्कू। बहुत नीक है, ला, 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 ला। हम जान ले भैया, 12 सिलेंडर बहुत अच्छा लागत है। देखो, ई चप्पलवा अपन पकड़ा आप। भैया को चप्पल एक हमार चक्कू दे दे। ये पकड़ा। अच्छा, एक वो ले ले, हम लेने जा भाई। एक हम धई देते घर में। साइकिल रहा जा, जाते ही बाद में आउ तो लियाए जाबे इनका। हाँ? जाते ही बाद में आउ तो लियाए जाबे। अच्छा, अच्छा। घर बताई दे ना। हाँ, हाँ, बता भैया, घर बताई दे। बाकी सब ठीक ठाक रहे ना, सब बढ़िया है। आउ कबो सिलेंडर जरूरत पड़े तो हमका तुरंत ए भैया, हे, ठीक है, हे, हाँ। नंबरवा ले ले, ले ले जा, अपन बतिया जाए, हाँ? हाँ, हाँ। हाँ। क्या नंबरवा ले? हाँ, नंबरवा ले ले जा भैया। चल। ठीक है भैया। चलते हैं। हाँ, हाँ, जा। हम भिया नाव लिया हाँ, ठीक है, ठीक है। और सिलेंडर जरूरत पड़े तो और बताया। हाँ, बतिया ले बेटी को, बतिया। ठीक है। हाँ, फोन करा। बाय। या, या।